लाख रुपया दिया के बाटे ना किडनैपरवा के, तो हमरे माई के मिली जाए। भगवान, वही हमरा 2-3 लाख का फायदा होइ जाई। हे भगवान, बस इतने हमरे ऊपर कृपा कइ दियो, कृपा। हे भगवान, वह 20 लाख रुपया का मामला बाटे भगवान, सुलटाई दियो, अपने हिसाब से सुलटाई दियो मामलावा। हे भगवान, गुड़ियावा मिल जाए, अब 20 लाख रुपया हमरे माई के मिल जाए, काहे कि माई के बाद हमरन के रुपया वही हमरन का है। भगवान हो, हे भगवान, हे हमरे, हे तुलसी माता, आप भी चाहो तो पैसा मिल जाए हमरे माई के। चाह लिया तुलसी माता, चाह लिया। का कुल बकत बाटी हो, का कुल बकत बाटी हो? आ? पूजा करित बाटा, बिघिन ना डारा बिघिन, जानियो। हे भौजाई, त करती नहीं तू पूजा, करती नहीं। हमरे त तुलसी मैया से हमरे मन्नत मांगी त मन्नत, जानियो, तोहर काहे कपार पिराए, तुसे थोड़ी ना मन्नत मांगित बाटा। अरे त मन्नत मन में मांगी जात बाटा कि ऐसे मुनर मुनर बोली जात बाटे, बोले, आय? तोहरे लोगन का मन्नत, तोहरे लोगन का जैसा बाटे, जैसे तोहरे लोग टेढ़ बेढ़ बाटी हो, वैसा मन्नत हो तोहरे लोगन का टेढ़ बेढ़ बाटे। हे जीजी आओ, जीजी आओ, सुबेरे सुबेरे अपन दिमाग ना खराब करो इनके लोगन के पीछे। चला पूजा करो, पूजा तू करो। हाँ, जला चढ़ाई दियो, जानियो। हाँ भौजी, पूजा करो, पूजा। हमन के पीछे तू काहे बौरात है? जैसे लागत हमरे तोरे पिछवाड़ा में चिंगोटी काट के भागित बाटा है। हरे राम, हरे राम, हरे कृष्णा, हरे राम, हरे राम, हरे राम, हरे कृष्णा, हरे राम, राम राम, हरे हरे, हरे राम, हरे राम, हरे कृष्णा, हरे राम। मान लो बिनती हमारी, ए तुलसी महारानी, हम हैं आपके दर के पुजारी। करके शेर की सवारी माँ तुलसी हमारी, हम हैं आपके दर के पुजारी। जल को चढ़ाऊंगी मैं, प्रसाद को चढ़ाऊंगी, आरती उतारूं माँ मैं तो तुम्हारी, हम हैं आपके दर के पुजारी। कर लो स्वीकार माँ बिनती हमारी, हम तो हैं आपके दर के पुजारी। जय हो तुलसी माता की जय। ए माता रानी, जौन मांगे बाटेन, हाँ, जौन आपसे मन्नतवा मांगे बाटेन, पूरा किहो माता रानी, पूरा की। माता रानी, चोरी चकारी करे का नाई कहित बाटे। माता रानी, हाँ, हमरे ना चोरी चकारी करे जाई, उ कुल काम छोड़ दिया बाटेन हमरे। पहिले भौजाई का रुपया पे चढ़ाई लेत रहेन, लेकिन अब छोड़ दिया बाटेन। ये 20 लाख रुपया जब मिल जात है, मिली ना, त काम बन जात माता रानी, काम बन जात। हाँ, चोर तो रहबे की, तोहरे लोगन के जेतना बड़ा चोर केउ रहा होई। का रे दीदी, एनहरे सुनत हई हम जौन मांगित बाटे मन्नतवा, जौन ते बोलत है, एनहरे सुनत ही रे दीदी, एनहन के कनवा एतना तेज बाटे। सुनत नाई बाटी, बस अनुभव लियत ही अनुभव। जानियो, ओनहरे हमन के दिया की का हमन के मुँह डोलबवा देख के जानी जाती कि का हमरे बोलित बाटे। काहे कि एनहरे बड़े चाल के बाटी। हलवाई का बिटिया रानी, ए नाई ता। बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब चैनल का सब्सक्राइब कर लिया, वीडियो का लाइक कर दिया, अब वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करियो जी। कहा हमरा गुड़िया का पापा नाई मिली, हमार गुड़िया बिटियावा नाई मिली। आए गुड़िया के पापा बियाह करे आए रहे, नी त बड़का बियाह होत है गुड़ियावा के पापा, बड़का बियाह होत है। टेंशन ना लिया जाए, इंस्पेक्टर साहब कह के गए बाटिन कि आज से बिहान भरे में हमार बिटियावा मिली जाई, तो है सकत है मिली जाई, मिली। तू टेंशन ना लिया हमारे मेहरारू, टेंशन ना लिया। लेकिन गुड़ियावा के पापा टेंशन कैसे ही नाई ली। अरे हमार बिटियावा गायब भई, हमार बिटियावा, टेंशनवा तो हम्मे भरपूर होई है हमरे गुड़िया के पापा। तुहई ना हुए हुआ अलग बात बाटे, लेकिन हम्मे तो हुआ बाई करी ना, माई हुई, माई। हाँ, जानी तो बाटे, जानी तो बाटे, बड़ा मोहात रही अपने बिटिया के, लेकिन ऐसे जब रोइबो गइबो, तब कैसे काम चली, कैसे? जब से गुड़िया हेरान बाटी, तब से तोहार दोनों भतीजी भतीजा जवन हईन, हमार अम्मा आइन, एहरे बहरे ढूंढते रहत ही, जहाँ जहाँ उनके लोगन के जान पहचान है, जहाँ जहाँ उनके लोग आइन, जानत बाटियो। उ कुल तो जानित बाटे, लेकिन हमार गुड़िया बिटिया कहाँ चली गई, हमरे गुड़िया के पापा? का का सोच रहन, का का सोच रहन अपने गुड़िया का बियाह करावे खरती, लेकिन हमरे गुड़िया के किडनैप होई गए, हमरे गुड़िया के पापा। समधी, ए समधी, अरे दादा, दादा, हाँ देखा किडनैपरवा का फोन आइगा समधी, किडनैपरवा का फोन। देख गुड़िया का अम्मा, किडनैपरवा फोन आई गा बाटे बूढ़ा के लगा। रुकी जा, रुकी जा। अब किडनैपरवा जौन जौन कही तौन तौन हमरे कही दिया जावा जाई। अब हमार बिटिया आई जाई हमन के लगे, ठीक बाटे? ठीक बाटे गुड़िया के पापा, ठीक बाटे। जस तू कहा गुड़िया के पापा, जस तू कहा। बतवाओ बनवारी का अम्मा, बतवाओ, लेकिन प्यार से बतवाओ बनवारी का अम्मा, प्यार से। नहीं तो कुछ समय आई कौन हमरे बिटिया के संगरिया कुछ कहवे ना दिए। हाथ गोड़ ना तूरी के रख दिए हमरे बिटियवा के दादा, अबहिन तक एक ठो खरुआच नाई लागा रहा, एक ठो खरुआच। ठीक बाटे, अब देखा उनके लोगन के कैसे हम फुसलाइत बाटे। उनके लोग हमरे पतोह के किडनैप किया बाटिन, अरे हमरे पतोह के, गंगाराम के बिटिया के पतोह किडनैप किया बाटिन। उनके लोगन के आज हम फुसलाई के उल्लू बनाई दे, उल्लू। हे जीजी, टिपोलू काका के फोनवा आई गए जीजी, आई गए। हाँ, तब सुनत ही जाओ, सुनत ही जाओ का होई। आज बूढ़ा के हार्ट अटैक आई, हार्ट अटैक डायरेक्ट वाला। हाँ, हे जीजी, बूढ़ा के हार्ट अटैक आई जाई, त टपकी जइहैं, टपकी जीजी, टपकी जइहैं। जा किडनैपर से रुपयवा मांगी। Hello, hello. अरे हमरे सुनात बाटे, बहिर नाई है। अरे भैया, त हम कहाँ कहित बाटे तू बहिर है? अब कहा भैया, कहाँ रहे? फोन नहीं लगायो अबहिन तक का। अरे हम किडनैपर हुई या तोहर मेहमान हुई? तू कैसन बात करत ही वो? अरे भैया, मेहमाने हमारे बनी जाओ। आय, का भैया, तू बताया नहीं हमारे पतोहिया के कहाँ रखे हो? आय, या भैया, तुम्हें पैसा चाहिए तो हमरे समधी समधन पैसा दियत हिन, पैसा भर भर के पैसा दियत आइन। तू खाली हमरे पतोहिया के छोड़ दिया, या भैया, छोड़ दिया। तुहई का लागत है, हम उल्लू हैं उल्लू? अगर अपने पतोहिया का बचावे के बाटे ना, त हम जवन कहित बाटे, तवन तू करब, तवन नाई तोहरे पतोहिया का राम नाम का होई? सत्य होई भैया, सत्य। राम नाम सत्य होई। बोला भैया, बोला। जवन तू कहबा, तवन करे खातिर हमरे तैयार हैं, तैयार। तू जनवा मंगबा, त जनवा दई देबै हमरे भैया, जनवा दई देबै। लेकिन हमरे पतोहिया का दई दे हम्मे। आय, रिटर्न कई दे, रिटर्न। बहुत होशियार है हो बूढ़ा, बहुत होशियार है यू। त सुना हमार बात सुना, पतोहिया खातिर जनवा दिए तैयार ही, हमें तो आज जनवा लइके अचार नहीं डारे के बाटे। हमार बात सुना। हाँ ठीक बाटे भैया, अपन बात सुनावा, अपन बात सुनावा। हे समधन, समधन हो, कह जा किडनैपर भैया से, हमरे बिटिया के छोड़ दिया, रुपया हमरे दिया, हमरे। हाँ, गारंटी वाला रुपया देब, गारंटी वाला, कहूँ लोकल नोट थोड़ी ना दिया भाई। हाँ? हे अम्मा, अम्मा रे, तनी प्यार से बतुआए, ताकि किडनैपर वैसे छोड़ दे, 200-400 लइके, 200-400 लइके छोड़ दे रे अम्मा। टेंशन ना ले सासू अम्मा, टेंशन ना लियो, तोहर बैंड बाजा बजे वाला बाटे, बैंड बाजा। अब बहुत विधिवत बजी सासू अम्मा। बोला भैया, बोला, का कमा बाटे हमसे? का हम करी कि तू हमरे पतोहिया के छोड़ दिया हो? हम्मा किडनैप कइले, लेकिन हमरे पतोहिया के छोड़ दिया हो भैया, छोड़ दिया हो। अनिका माई दादा रुए, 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 हमार घरा गंगा बहाए बहाए भरे बाटिन, गंगा बहाए बहाए। तब कवाई की लीपी पोती तोहार घरा, हम लीपी पोती, हाँ? सैती आया तोहरे लोगन के आंसू से। सुना, सुना हमार बात सुना। अगर तू अपने पतोह रानी के बचावे के बाटे, त 20 लाख रुपया तू अपने लग से हम्मै देबू, अपने लग से। अरे, त हमार समधी समधन त दियत हइन 20 लाख, ना दियत हइन। का भैया, मने ई कवन बात भय? आय? सुना, सुना, ता चला के हम कुल बुझित बाटे। अगर 20 लाख अपने लग से नाई दिहू, त जानी जायू, जानी। तोहरे पतोह के गटई काट के तुम्हें पार्सल करब, पार्सल। जानी। 20 लाख, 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 20 लाख हम कहाँ से दे पइबे हो? मने तोहरे पतोहिया के गटैया काट दी। नहीं, नहीं, हमरे पतोहिया गटैया ना काटे हो, लेकिन 20 लाख हम कहाँ से देब? आ, अकिलिया ठिकाने पे हमार सासू अम्मा। देखे, देखे नहीं, देखे हम कहिया रहन ना, आज बूढ़ा के हुआ से उड़ के जाए का पेड़े बैठी पेड़े। का बे बूढ़ा, साँप सूँघि गए साँप का? 20 लाख तू अपने जेबी से दियाबू, जेबी से। और नाई दिहू 20 लाख, त अपने पतोहिया के थोबड़ा देखे के पैबू नाई, जानियो। अरे हम्मै चक्कर आवत है, हमार सर घूमत है सर। अरे दादा। अम्मा! का होइ गे रे दीदी? का होइ गे रे दीदी अम्मा का? हे समधन, समधन, हाँ, का होइ गई दादा, का होइ गई? तू काहे बेहोश होइ गई? देखे, देखी नहीं, टिपोलू काका कौनी में झटका दई का कीन पटका बूढ़ा के। ए ललका जीजी, बड़की जीजी त मौज कई दी मौज। ए नहीं त।